यही मइहाँ आटा, चाउर, दाल, पिसान, बजरा के रोटी, बेसन का 1 किलो घी, जौन जौन हमार बिटिया लखनऊ वाली कहिस रहे, सब कुछ यही मइहाँ धर दिया। बेटवा का बुलाए लई, कहि देई इका जा पहुँचाए आ जाए लखनऊ, 2 घंटा का रास्ता है, फटाफट दे आई, लौट आई संझा तक का। टिलैया, टिलैया रे। का आय अम्मा? अरे बेटवा, हियाँ आवा त हियाँ, काम इमरजेंसी। अच्छा ठीक है, आइत है। ती दियार बैठे नहीं देती, जहाँ मोबाइल लइके बैठल चलावे लागो, ई अम्मा तो और खपड़ी खाए लगती। आज हमार बिटिया इतना कुल सामान देखी, त खुश होइ जाई कि हमार अम्मा चलो इतना कुल सामान भेजाइस। हाँ अम्मा, बताओ। हैया बेटवा, इहै कुल बोरिया अपनी जाओ, छोटकी बहिनी मा खियाँ भेजाए आ जाए, जाओ दे आ जाए बस से, जाओ बस मा बैठ के, जौन है कि लखनऊ मइहाँ दे आ जाए। बहिनी मा जौन जौन सामान का कहिस रहे, अम्मा ई भेज दियो, ऊ भेज दियो, अब लखनऊ मइहाँ कहाँ मिलत है बच्चा ई सब सामान? अरे दादा रे दादा, तना कुल सामान पूरी बोरिया भरी के है। हे अम्मा, एक बात बताई, ए अम्मा, किरावा तो हमरे लगे हइये नहीं ना, ई बोरिया के किरावा बस कंडक्टर वाली अलग से ले आथे, हमार तो जौन परई परबे करी। हरिया बच्चा, किरावा इरावा के टेंशन ना लियो, तुम्हार बहिनीवा कहिस भैया का भेज दियो, हम दई द्याबा किरावा, ओकर टेंशन ना लियो। बहुत बड़े आदमी, पैसा वाले हैं, बड़वार तुम्हार जीजा, हाँ, कमात धमात ही। अब का है ना, कुल ई सामान सब नहीं मिलते, सामान सट्टा शुद्ध शहरन विदेशन मइहाँ। अब घिउ है इमा, बजरा की रोटी खाए के तोरी दीदी का छुटकी मन है, इतना कुल चीजें हैं, चौरिया का आटा कहिस फरा बनावे के भेज दियो अम्मा, उड़दे के दाल ही है, इबित की चीजें कहाँ मिलती हुआँ खरीदे? अच्छा, अच्छा, अपनी जाना छोटकी बिटिया खियाँ, लखनऊ वाली खियाँ, पठाई रही बूढ़ा कुल सामान। बड़की बिटिया खियाँ पता नहीं भेजाइन कि नहीं। आज फोन लगाए से बड़की दीदा से पूछबै जरा। का बेटवा, सोचा विचारा ना, तुमका खर्चा किरावा तुम्हार दीदी दे दे छोटकी। तुमहू का यहाँ जौन है कि पर्सनल खर्चा पॉकेट मनी दे दे, जाओ, उठाओ बोरिया लइके चले जाओ, छाड़ी आओ जाए, जाओ। देखो महीना महीना देखो खर्चा पानी भेजाए रहा था। सैगर के काजू बादाम लावत जब आवत है, काजू कतली वाली बर्फी लावत 2 किलो का डिब्बा, हैं? तुम्हारी खातिन पैंट बुशर्ट बनवाई दिया, तुम्हारी खातिन साड़ी लावत, पूरा घर का खर्चा चलाई दिया। अउ का चाहिए बच्चा? इतना दे दे तो कुछ थोड़ा दे तो वही का? यह कहे, मने जतने बड़वारी आदमी वतने बूढ़ा इनका देती, अब बड़की बिटिया तनी बड़वार नहीं ना, गरीबे घर में बेही बूढ़ा तो वही का नहीं देती। अच्छा ठीक है अम्मा, जब कहती है तो ला दे आई जाए फिर। या बेटवा, देर न लगा, बहिन तोहार इंतजार करत हुआ, जा, नहीं बहिन फिर फोन आ जाई, सबेरन से चार बार खटखटाई गए फोन। चल थई, अच्छा दे आई था। ए काकी, काकी हो। कहो दुलहिन, काहे हमरे घरे ठाड़ी हो? अरे काकी, कुछ नहीं, बस यो है, ये गिलसिया ती तेल दे दे तो, हमरे करू का तेल नहीं रहा। आज सब्जी छौंके कइहाँ, करू के तेल में बनत, हम तो और कौना रिफाइंड रिफंड खाई तो नहीं ना। ता ओहे हम कहन, काल देखे न तुम्हरे घरे पेरावा जात रहा करू का तेल, ता ओहे मांगे चली आयन, दे द्याबे तुमका हल्दी से लौटारी के। देखे बहिनी भैया बाबू लोग, गाँव बसा नहीं कि रहवैया पहिले आइ गए। भतार काटो, एक दही जौन सामान ले लेती हैं बहिनी, इनके दिए का नियत नहीं रहत कि दे दिए लौटारी के। हे काकी, का भवा, दे देती। अरे द्याबे काहे ना बच्चा, आइ गई तब ले लियो, लेकिन बहिनी जल्दी से लौटारी के दे दियो, हमरे घर परिवार है, रवैया खवैया है, दे दीन करो। हे काकी, तुम तो यस कहतू जैसे हम चीज ले ले तो लौटार के द्याते ही नहीं है। हरी दैया को दे देना, हम दूसरे घरे जाई। देखियो, भलाई का तो जमाना ही नहीं ना, चीज का चीज दे दे, ऐसे लागत ये एहसान हमरे ऊपर कर रही। वाह भाई वाह। ए काकी, ना दिया को ना दिया, 70 ठे बातें ना ठे चुकारा। ला अच्छा गिलसिया बड़ी आई नानी बने, ला लौटार के दे दिहिसु, नहीं ना दिए तो ना दिहिसु, यह जान लिया बे कि चल दान कर दीने गिलसिया तेल। चलो ठीक है, ले आओ, दे दिया बे लौटार के तुम्हार तेलन पर जू धरा बड़ा। आ जमाना आ गवा, उल्टा चोर कोतवाल का डांटे, उहे कहावत ही। बतावा भला, सामान का सामान दई, ऊपर से इनकी हम चारी बताई सुनी, कैसा धौंस दिखाए के हमसे मांगी रही, जैसे लागत है धरी गई तेल पेराए के। ए बूढ़ा, रह दिया तुम तेल वेल दिया, भुनभुनाओ ना, हमार गिलसिया लिया, दिया हमका जाए दिया वैसी, दूसर घर देखी जाए। एक तेल मांगे किंचा बनाई आगन, भुनुन भुनुन लगाए। देखे तो बहिनी, ले आई बहिनी, नहीं तो यह जानो खाई लई। गई बूढ़ा, हाली से इनकी बड़की बिटिया के लगे फोन लगाई तो। हैजा बैठा गरीबी में आटा गीला, वह कहावत ही। एक तो ऐसे लकड़ी कंडा नहीं, कौनो चीज का ठिकाना नहीं घर में, ऊपर से चूल्हा और नहीं जरत है। बिटिया, ए ननकी बिटिया, ती फूका नहीं लाया? का जाने तो कहीं का फोन आया आ गवा। हरिया, ई तो दखिनहा भौजी का बा। हेलो, हेलो बड़की दीदा, नमस्ते। अरे नमस्ते भौजी, नमस्ते। ठीक है, टोला पड़ोसी? अरे दीदा, कुल हाल चाल ना पूछा, हियाँ सब ठीक है। अच्छा अच्छा भौजी, अम्मा अम्मा कहती गई दुआरे? ठीक है अम्मा अम्मा। अरे दीदा, हम तुम्हारी अम्मा खिया इसी आयन रहे, ती करू का त्याल नहीं रहा, सब्जी उब्जी छेउके का रहा, तो वह हम आयन रहे, तो हम कहन ला ती देखेन जौन तुमहू से बताई दई। का देखे भौजी, सब ठीक है ठाक है? अम्मा बीमारी मा रहे का? अरे नाही नाही दीदा, ऊ का है ना, तुम्हरी अम्मा, तुम्हरी छोटकी बहिनी लखनऊ वाली थिया। अरे आटा, चाउर, दाल, पिसान, 1 किलो घी, माठा, बजरा का आटा, चौरे का आटा, पूरा एक बंधवा बोरा भरि के तुम्हार भइवा लइके गए लखनऊ वाली तुम्हरी बहिनी के यहाँ पहुँचावे। हेलो, हेलो, अरे हेलो, का बतायो बहिनी, का बतायो भौजी, हमरे तो होश कान खड़े होइ गए। अबे काल ही हम अम्मा का फोन करेन, हम कहेन अम्मा बड़ी दिक्कत है, बेटौना का बाप गवा है दिल्ली कमाए, अबे नौकरी तनख्वाह उनख्वाह नहीं लागी हुआँ, नौकरी नहीं मिली, ती खर्चा पानी भर के ती चौर दाल आटा पिसान ती थोड़ा थोड़ा भेज दे। अबकी हमरे खेते में कुछ भवा नहीं रहे ज्यादा, जौन भवा रहे परवा बिसुआ खेती वो खतम होइगा, सब चुकी गवा खाए पिए में यहाँ। तो हम कहेन अम्मा ती दूध माठा नहीं न, भैंसी वैसी नहीं, ती भेज दे, घी भेज दे, पैसा कौड़ी की दिक्कत है बहुत अम्मा, खर्चा पानी। अरे जौन जवाब दीस हमारी अम्मा कि पूछो ना। अब बतावा भला, आज छोटकी बहिनी खिया भेजिस लखनऊ वाली खिया, वही कहावत है, जैके धन दौलत खूब भरी, वही के मनई बताओ दियात है। आ हम गरीबे घर में बियहिन तो हमरे नहीं अम्मा दिहिस। वही तो कहेन, हम कहेन ला बड़की दिद्दा क फोन करिके बताई तो दई, नहीं तुम्हारी अम्मा तो पता नहीं का का भेजा करत, बता तुमका पता ही नहीं। वहाँ हमरे खराब लाग जब से दिद्दा हम देखेन कि बतावा भला, हमार बड़की दिद्दा गरीबे घर में ब्याही है तो उनका नहीं देती, आ जौन लखनऊ में यहाँ ब्याही जैके सरकारी सर्विस है उनका बताओ देती है। चलो अच्छा दिद्दा, हम फोन रखी, तुम्हार अम्मा उतनी त्याल लइके करू का त्याल लिए गई रहा भीतरिया। देखे बहिनी आजकल के जुग जमाना, यहाँ आए बहिनी भैया बाबू लोग, गरीबिन के कऊ नहीं पूछत, हियाँ तक कि महतारी बाप भाई बहिनी नहीं पूछत, अमीरन का सबे पूछत। हम आजे का आगे जाई जाई था बहिनी, अबहिन लड़िके आई था, बतावा भला, हमका न दिया है हमारी अम्मा कुछु। अब हमार हिस्सा बराबर का जऊ उनका दिया जऊ हमका दिया। लियो, दिहे तो दई दे, लौटाइ के हारी से दई दिहो, लियो। लई जा, शुद्ध सरसों का पेरावा तेल हमार, दुकान से लावा तेल हम ना लेबे, जब पेरायो तब दिहो। अरे ठीक है बूढ़ा, काहे टेंशन लिया तू, अपने घर का सरसों पेरउबे तब वही दियाबे। बैठा बूढ़ा, देखो दई तौन लई लिहे तेल। एक से एक मंगतनी तैयार रहती, देख नहीं लिहिन कि सरसों पेराइन, आई भाग के गिलास लइके कि दई दियो तेल। चली हमार बेटौना जल्दी आवत है, खाना दाना बनाई लई। आज हमार अम्मा भेजिस ई कुल सामान लइके, हमार भइवा पहुँचतई होई। आराम से बैठ के एक महीना तक का राशन पानी भेज दई हमारी अम्मा। बैठ के आराम से खाबे बढ़िया। बहिनी, छोटकी दीदी। लागत हमार भैया आइ गवा। अरे आ भैया, भीतरे चली आओ, कमरा में बैठी है ना, अपने में एसी वेसी लागी है। अच्छा, अच्छा बहिनी, आइत हुआँ का आइत है। अरे वाह, हमारी अम्मा बोरा भर के पठाइस। धई दिया भैया, ये ठे धई दिया। अउ बता भैया, अम्मा मानी कितना है, जौन जौन सामान कहना है, जौन जौन पठाई दिहिस। हाँ दीदी, जौन जौन कहे रहे तौन तौन अम्मा घिउ, गुड़, आ जौन जौन कहे रहे लहसुन, प्याज, चौरिया का आटा, उर्दे के दाल सब पठाई दिहिस। बजरा के रोटी बनावे कइहाँ, पिसावे कइहाँ, बेसन सब भेज दिहिस। आराम से खाए बैठ के। अच्छा, अच्छा, चलो भैया, भले ले आयो। बैठा भैया, चाह वाह बनाई लाई जाए, पकौड़ी कौड़ी छान लाई। अरे नाही दीदी, चाह पकौड़ी कौड़ी न छाना, हमका चलइ दियो। अबे हुआँ खेते में पानी लगावे का, अम्मा कहिस रहे लौटि आयो, 2 घंटा का तो रास्ता, लौटि आयो, फटाफट आई जायो। ये दीदी, बस का केरावे रावा दई देतू ती। आय रे मोरी मैया, हमरे भइवा का मांगन शर्मा नहीं आवत बहिनी से। अरे दीदी, अब का बताई तोहिसे, झूठी का बोली, घर के परिस्थिति स्थिति तो जनता ही है। राम बरन से मांग के लायन पैसा उधारी, तब बस से लइके आयन बोरिया धरी के। कंडक्टरवा बोरिया के पैसा पूरा केरावा लिहिस, हमारा हिस्सा का पूरा लिहिस। एक आदिन कहेन दीदी राम बरन से के जब लौट के अउबे, जैसे न लखनऊ से, तो जैसे न तुमका पूरे पैसा तुम्हार दई दियाबे। तो यही खातिर मांगी दीदी, नहीं हम मांगित ना। अरे चलो भैया, टेंशन न लिया, तुम मंगतू चाहे ना मंगतू, हम तो अम्मा से पहिलवे बोल दीना रहा कि भैया के पठाई दिया सामान लइके, किराया भाड़ा हम दई दियाबे, टेंशन न लियो, खर्चा पानी के दई दियाबे। अरे बस बस दीदी, वह दई देत। अच्छा दीदी, जीजा कहाँ, ड्यूटी पर हैं? हाँ हाँ, जीजा तुम्हारे ऑफिस गए। अच्छा भैया, यहाँ बैठा थी, पैसा वैसा निकाल लाई तो फिर जाओ। जाओ दीदी, जाओ निकाल ला, फिर चली, नहीं ब्यार होइहैं। भैया, चाह बनाई लाई? अरे नाही बहिनी, चाह वाह ना बनाए के लाओ, पैसा लाया हमका किरावे रावा के हम जाई। हे भैया, ले पैसा 2000 रुपया जौन है, खर्चा कर लिया अपने तरिए, किराया भाड़ा में दे दिया, बाकी जौन बचे हमरे बैंक अकाउंट में जौन गाँव में यहाँ खोलाए हैं ना, उमा डाल दियो, जमा कर दियो, पासबुक अम्मा के बक्सा में धरी, अम्मा से मांग लियो। अच्छा दीदी, ठीक है, लाओ। अच्छा दीदी, गोड़ धरी, अब हमका चले दियो। जा भैया, बने रहा, नीके रहा, ध्यान से जायो, जाओ, पहुँच जाए तो फोन कर दियो। आ जौन जौन मंगाई अब की सामान वामान सब फिर ले जाए वाए, ठीक है, दे जाए वाए बोरिया में यहाँ भरी के। पैसा वैसा टेंशन ना लियो, खर्चा खुराकी थाम भी लेत हम। अच्छा ठीक है दीदी, फिर चलित है हम, अम्मा का यहाँ लगे पहुँचे का जल्दी। ठीक है भैया, जा। अउरी तो ये कई का पैंट बुसट जीजा क्या तोहर रखा नवा, अपन लई जाई सुवाए। अरे दीदी, जब दियन कहते ही लग गए ना दइ दिया, फिर लिहे जाई। अरे भैया, ई लग्गे ना द्याबे, पहिले परमिशन तुम्हरे जीजा से लिये के परी। अइहें परमिशन दिया है तो अगली बार लइ जावे, जाओ। बड़ा लालची हमारा भइवा है। अरे दीदी, तुम लालची तो का हम नहीं है ना? आखिर तुम तो लालची, तबे तो अत्ती सामान मंगउतू है नैहरे से, नहीं अत्ती बड़वार बनतू तो खरीद के खा ना लियो। बहुत इनके पैसन के लालच में परे रही, तब की चले जाबे बम्बई। हाँ, नहीं तो अपन खर्चा अपने हाथे थम्बे पी, इनके भरोसे। चले रहो, हाली हाली बच्चा लोग, चले रहो। चली तुम्हरी नानी से कही चले ना कि बतावा भला, हमरी छोटकी बहिनी के यहाँ लखनऊ वाली के यहाँ नीरा भर के सामान भेजवउती। हमार पंचन के लड़का भूखन मरत, जे कहू कुछ मांग लिया मदद, तो 1 रुपया के हेल्प ना करी हमरी अम्मा। चलो, आज कही चले, लड़ी चले। ये अम्मा, नानी किहाँ जाते हो ना? हाँ बच्चा, हाँ, नानिन के लगे जाए थे। चले रहो हाली हाली, थोड़ी दूर रहि गा। ठीक है नानी, हम तो नानी से चिज्जी खाबे, ओए, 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 ओए। ये बच्चा लोग पहिले नानी के पास पहुंची है, तबे तो चिज्जी खाई है। हाली हाली चले रहो। जब से हमार पितियौत भौजी बताइस फोन करके, जब से हमरे गुस्सा लाग अम्मा के ऊपर। हाँ, बतावा भला, दुखदाई करती बिटिया न वही है। एक का गरीबे घर, एक का अमीरे घर, सरकारी नौकरी वाली के बेहिन, अब आई दुखदाई कराई। चला मटर छील ली ना, चली ती निमोना बनाई ले, चला चल फाई, चल फाई। हमार बेटौना लखनऊ से लौट के अउते होई, हमरे बेटौना कहिया यहाँ निमोनवा बहुत परसंग है। हाँ बहिनी होरी, ढूंढे ढूंढे है, ढूंढे ढूंढे बहिनी अब मिले लागती देसी मटर। आ देसी मटर का बहिनी निमोना नीक लागत, आ जौन बिलैती आवत बहिनी ओका तो निमोने नहीं नीक लागत किंचौ। अम्मा, अम्मा रे! को आयु बहिनी, भीतरे के चली आओ, को आयु? अरे हमार बड़की बिटिया अचानक। हाँ अम्मा, अचानक देख के चौंकी गई। अरे नाही बिटिया, हम कहन ना फोन करे ना पाती करे, लड़िका बच्चा लइके सब ठीक ठाक, तब अचानक आई गई। काहे अम्मा, देख के तुमका तनी दुख तकलीफ काहे होत? बड़कई बिटिया का अब अच्छा नहीं लागत का तुमका? अरे नाही बच्चा, यस काहे कहत? अब तो यार लाल प्यार चेहरा बनाए, ई खातिन हमरी अउ डेर लागत। काय अम्मा, लखनऊ वाली छोटकी बहिनी के केतना भरी भरी आटा, दाल, चाउर, पिसान, घिउ, लोन, तेल सबइ जात। आ हम मांग लीने रहे काली फोन करके ती मदद, तो साफे चाटी गयू कि हमरे लगे कुछ हइये नहीं ना। हम तो बिकाई गए, लुटाई गए ना, बड़ी गरीबिनी है ना, एक्को अन्न दाना का नहीं भवा खेते में। काय अम्मा, काहे झूठ बोलतू, काहे दुखधई करतू? बतावा भला, उनके सरकारी नौकरी, बड़ी बड़वार घर की, तो उनका तुम खूब पटासे रहतू बोरा भरी भरी के। हम बताओ, गरीब घर में बेहू, 10 भूसल्ली खेती हमरे, 10 बिसवा मर जाओ, खेती ना हुआ, दसो बिसवा नहीं ना। बता, हमका ये चाउर दाल पिसान घिउ लोन तेल नहीं दे सकतू है कि ला बड़की बिटिया थोड़ा मदद कर दई? अरे का बिटिया, उते आव लड़े लागी है? के कही दिस तोहिसे कि हम छोटकी बिटिया के लखनऊ भेजित है सामान सट्टा? के कही दिस? कौन या भतार काटी कही दिस? हमका बता तो जरा। ए अम्मा, कहू का नाव नौतरी लिए हमका जरूरत नहीं ने। जौन करतू आगे पीछे ना, हम सब जानित है, हमरे चोरी चोरा जौन करतू है। अब भईवा कहाँ गवा? भईवा का बुलावतई, वही से पूछी लई, लैले तो वहाँ जात लखनऊ। अरे भगवान जाना कौनो भतार काटी बताई दिस। आ बच्चा बैठा हुआ है, अच्छा पानी पत्ता पिया हुआ है, झूठा है शंका करतू, शंका मरी जातू है तुमहू। का जानी कौन भतार काटी आगी लगावत है। आ हमरे पास बैठा हुआ, हमरे लगे आओ। आ बैठा हुआ है, आ बच्चा लड़िका हुआ है, आ खाना पानी बनाए जाई ते देखा निमोना मटर एक खाओ। ए अम्मा, हम खाए पिए नहीं आना, हम ओरहन दिया आना है। जाई ती हे पावन लौटी जाबे, जौनी तना मान सम्मान हमार नहीं करतू है, और ना तो हमका बताओ चितावाओ। ई नहीं कि हमका कुछ पैसन के हेल्प कर दिए कि कुछ अनाजे पानी के, घर में खाए ठेकान नहीं ना। भतार गवा हमार दिल्ली कमाए, वो कहीं हम नौकरी अबे तक का नहीं लागे, एक महीना होई गई, दूसरे के लगे कर्जा काढ़ी काढ़ी वहाँ खाए पी रहा। बताओ का करी, परेशानी परेशानी ही है, कहू खर्चा चलावे वाला नहीं, साग सब्जी रोज चटनी भात माठा खाई थे, मांग मांग के, ऐसी वैसी मांग मांग के माठा। यह छोटकी आई रहे दिन त्यार लिए, यह सब हमरी बातें सुन लीस, आ यह आगी लगाई दीस फोन करके। तब आई ये मोटका देवी हमसे ओरहन दिए। मोटका देवी का यहाँ हम बताओ दई दई मदद कर दई, काहे मदद कर दई? छोटकी बिटिया हमार लखनऊ वाली सर्विस वाली, उनका हम दई थे भरी भरी, तब हमका जौन है लौटारी लौटारी पैसा दे दिया, तो की बदली खर्चा पानी दिया, साबुन सट्टा लेके आवत लखनऊ से आवत, 2-2 3-3 किलो काजू बादाम लेके आवत, सब चीज लेके आवत। ई का लेके आती मोटका? चली अउती हाथ लावत, ना तो जलेबी ना तो धुंधिया, उ तो काजू कतली के 2-2 डिब्बा लेके आवत। उनका ना दियावे, का इनका दियावे मोटका का? का है अम्मा, मने मन भुन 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 लगायो? ओरहन दिया न, जतना उनका दिया, भईवा से कही दिया कि हमरे घरे बोरा भर के छोड़वाए दिया, जतना तेल सामान, साबुन सट्टा, हेन टेन, सब चाउर दाल पिसान घिउ माठा दिया। ए बिटिया, कौन भतार काटी आगी लगाई दी, हम ना दियावे कुछ, हमरे लगे कुछ नहीं बिटिया हो। ठीक है बूढ़ा, आज से हमार तुम्हार रिश्ता खतम अम्मा, ठीक है? ना तुम हमरी अम्मा है, ना हम तुम्हारी बिटिया ही। हमार ये नैहरे से रिश्ता खतम। जब हमार तुम एको रुपया के मदद हेल्प नहीं कर सकतू, तो जाए जाए, चल बच्चा चल, इनके घरे एको मिनट का हमका टिके के नहीं, चल नानी किया नहिरा, चल। ये हमारा दिया नानी के लगे रहबे। नहीं बच्चा, नाई नानी वानी के लगे नहीं रहा, चल, चल हियाँ से चल, हमार इनका रिश्ता खतम है, चल। जानी गए इनका, जानी गए ना, जौन मनई बड़े बड़े कवार रहत वही के मनई आजकल पूछत, गरीबे ने कऊ पूछते नहीं ने, चल। जा तो जा मोटका देवी, का करी? बतावा भला, हम दई दई बहिनी 10-5 हजार रुपया को मदद कर दई मान लिया तो काई हमका लौटार के दिया है? अनाजो पानी दई दई मान लिया कुली तो काई वही के बदली पैसा दिया है? हमार लखनऊ वाली बिटिया हमका बतादा कर दिया था, साबुन सट्टा लाए, काजू बादाम लाए के। आई मोटका देवी अपन गरीबिनी सुनावे, जाए जाए हम निमोना बनावे, गई तो गई, का करे? अम्मा, कहाँ गई है? आवा जल्दी। चला, हमार छोटकी दीदी बहुत सारे, ढेर सारे रुपया दई दिन, अब मौज करब उड़ाउब। हाँ, सोचन ना दिल्ली विल्ली जाके कमाई लई, आराम से अपने ऊपर डिपेंड होइ जाई, लेकिन कौन जरूरत, 2-2 हजार के कड़कड़ौआ नोट हमार दीदी खुदे दिहिन। आ गया बेटा अपने दीदी खिया से। अरे अम्मा, जैसे कहे रहे तो वैसे दीदी कड़कड़ौआ नोट 2-2 हजार के दिहिसी, बस का किरावो दिहिस, ऊपरी दरा हमार खर्चो दिहिसी। तब बता भला, हमार छोटकिन बिटिया भले है। देखा, सब सामानो आवत लखनऊ से तो लइके आवत है, आ देखो पैसा कड़कड़ौआ नोटे दिया है। अरे पता है बेटवा, अरे बेटवा, आज तुम्हारी बड़कई दीदी आई रहा, मोटका देवी। अरे बेटवा, लड़ती रही, कहती रही हुआँ सब सामान भेजवाए, का जानी कौन का फोन पहुँचाए दी, हमका लागत वहाँ आई रहे घुघुटाई छोटकी, वही दिन तेल मांगे जतो जात रहा बोरा में सामान लइके भर के। यह घुघुटाही बहुत हरामखोर है अम्मा, इका घर ना आवा दिन कर छोटकी पटकी कइहाँ, ई बहुत चुगलखोर, यह बताई सोई फोन लगाई के। अरे का करे बेटवा, आई ना मोटका देवी लड़िका बच्चा लइके लड़े कि हमहू के मदद करा, हमहू के बोरा में यहाँ सामान बांध रूंध के दिया, हम गरीबिनी है ना बीरिन खिया, तुम सामान भेजत तू, सट्टा भेजत तू हवे, हैसा वैसा लगाए नहीं, चनचनाए चनचनाए, हम नहीं दीना कुछ, चली गई। हम कहन दिया अपनी लखनऊ वाली बिटिया कइहाँ, तउन वह हमका पैसा कौड़ी के मदद करत है, खाए पिए के सामान भेजवावत, साबुन सट्टा भेजवावत, तो इके मदद करबे कि इनके मदद करबे? चली गई मुँह बनाए के, कहती नहीं आज से हमार तुम्हारा रिश्ता खतम। अच्छा, अच्छा, तो गुस्साए के चली गई बड़के दीदी। अरे जाए दिया, उनके गर्ज होई तब आई हैं मोटका देवी, हमार कौनो गर्ज नहीं ना। चला बेटवा, अच्छा निमोना बनान चरफर चरफर खा लियो बढ़िया, आओ। अरे अम्मा निमोना बनाए हमारी परसंग का, चल फिर हल्दी से निखार दे, चले हमरे बड़े तेज भूख लागे। छुटकई दीदा कहत रही खाई लिया तो हमका नाही, हम खाबे पीबे ना, हमका चले दियो, तो हम चले आए ना। अरे तो भैया पैसा वैसा दीस रहा दीदी, तो रस्तवा में यहाँ कुछ चाट समोसा कुछ खाई लेती। चलो अच्छा, नहीं खाए भले करे, बाहर का ज्यादा खाब ठीक नहीं रहता। हम बनाए हैं ना। अरे चलो, बाहर बाहर का खाब ठीक नहीं रहता, अम्मा निखारो जल्दी। चलो बहुत दिन बाद ये भी के खाना बनाएन, हमार लड़िकवा आँखिन से देख के खुश होइ जइहैं, अम्मा अम्मा करत। मजूरी धतूरी कई कई लाइन है तो आज एतना आइटम जुटा पाएन है, नहीं तो वह रोज नून चटनी भात माठा, वही के सिवा कुछ जुरता ही नहीं रहा हमरे घर मा। हाँ, नहीं तो हमरे बलमू एक जने गए दिल्ली, उनके नौकरी सौकरी नहीं लागत कि लागी जाए कहूँ। अरे पढ़ा लिखा होती तो कम से कम हाली से लागी जाते। अब पढ़े लिखे हैं नहीं, मालीगिरी के अलावा, घास छाले के अलावा का मिली, कौन नौकरी मिली दिल्ली में यहाँ इनका? बिटिया, बाबू हो, आ दोनों जने लड़िका बैठ के खा लिया है, तब जा स्कूल तैयार होई के। अम्मा, आइत है, हमका स्कूल का द्यार होती, ड्रेस पहिरी था। अच्छा, अच्छा, पहिरी लिया बिटिया ड्रेस, तो वही के बाद जाओ स्कूल आए। आओ, खाई लिया वा ड्रेस पहिर के। आज तुम्हारी अम्मा बढ़िया बढ़िया खाना बनाई सी। हमरे सैया के जल्दी से नौकरी लागी जाते, तो खर्चा पानी घर का भेजवौती। काहे करोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे करोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। घुनवा मंगाई देब, घुन घुनवा मंगाई देब। काहे करोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। तोरे दादा से कहिबे, दादी से कहिबे, दादा से कहिबे, दादी से कहिबे, चाचा से कहिबे रे ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। चाचा से कहिबे रे ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे करोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। चाचा से कहिबे तोरी, चाची से कहिबे, चाचा से कहिबे तोरी, चाची से कहिबे, बुआ से कहिबे रे ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। अरे बुआ से कहिबे रे ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे करोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। आई गई बिटिया, बैठ जा, निखार दे खाना खाई लियो। ए अम्मा, मास्टर साहब कहिन कि आज फीस लइके आवे का है। कई रोज से तुमसे कही तो से निखारि दिया है। हमका फीस चाहिए अम्मा हो। हाँ। हाँ बिटिया, फीस कहाँ से दई बच्चा? तुम्हरे एक जने बाबूजी, अरे गए हैं तुम्हरे पापा दिल्ली, तो उनके नौकरी नहीं लागी बच्चा, तनख्वाह पनख्वाह कुछ भेजबे नहीं भए, कहाँ से दई? काड़ी मांग के तो हम खाना पीना खर्चा चलाई रहन, कर्जा पानी कई कई के। का बताई बच्चा, बहुतै परेशानी घर मा। ये अम्मा, नानी से मांग ले ना पैसा, नानी किहाँ तो सब कुछ है भरा जरा, नानी से मांग ले, थोड़ा मदद कर दिया है नानी मामा होरी, फिर दई दीस जब बप्पा के तनख्वाह आई तब। बिटिया तू तो सही कहत बात, हम तो गहेन ना हमारी गुस्से मा यहाँ रिश्ता नाता तोड़ के चली आएन, लेकिन लागत हमरिन गर्ज है बिटिया, का करी परेशानी मा यहाँ। अब कहे तो परबे करी, कैसे मांगी? टोला मोहल्ला में सबसे लई चुकेन रुपया पैसा, अब कहू द्यात ही नहीं ना। चलो अच्छा, नानी के लगे का फोन मिलाइत भला। जाता है घंटीवा का, का जनी अम्मा कहाँ धरे फोनवा। हेलो अम्मा, नमस्ते। कसो यादी आ गए? तुम तो रिश्ता नाता तोड़ के चली गई रहे अपनी महतारी से, यादी आ गए बड़ी जल्दी अम्मा के। अरे अम्मा, गुस्से में कहि दीना रहा है, माफ करो, तुम तो वह बतिया लइके बैठी गई। बाप महतारी से कौन रिश्ता तोड़ी सकत है भला? उनका तो जन्म जन्म से रिश्ता नाता रहत है, मरते दम तक का अम्मा हो। अच्छा, ई बता, खाना वाना खाए कि नहीं खाए? हाँ, हाँ, खाना वाना खाए भएन, बहरवा बैठी हन। ए अम्मा, एक बात कहे के रही तोहसे। केस बात? ए अम्मा, हमरी बिटिया के स्कूल का फीस लागी, त मास्टर कहिन आज लास्ट डेट आ रही अम्मा हो, मोह अम्मा मना ना करिसु। ती पैसा के मदद कर द्यात अम्मा, ज्यादा का नहीं, 500 रुपया लागी फीस। ए अम्मा, दई देती, जतवा दामाद भेजिहें दिल्ली से पठइहें, जैसे नौकरी लागी जाई, तो एका हम लौटार के दई द्याबे अम्मा हो। केस पैसा? हमरे लगे कौनो पैसा वैसा नहीं ना। का ठेका लिहा न का सबका? लड़िका पैदा करिन हवे दमादऊ, तो उनसे कहि दियो खवावे पियावे खर्चा नहीं थामा थाम जा दो दी लड़िकन कहीं। हाँ, हमरे पास कौन पैसा, कौन हम कमाई जाइत है? ए अम्मा, दई दे, एबित ना कहू तो दामाद नौकरी करे गए हैं दिल्ली कमाए, जैसन मिली जैसन दई द्याबे मोरी अम्मा हो। हम यहाँ टोला मोहल्ला में सबसे लई लीना कर्जा पानी, अब केहू दिहे वाला नहीं ना। खूब हम कर्जा लई लीना सबसे, खर्चा पानी चलाए रहन घर का खर्चा खुराके। दई दे मोरी अम्मा, हाथ जोड़ के रिक्वेस्ट करित है। चलो रखा फोन मोटका देवी, हमरे पास कौनो पैसा वैसा नहीं ना। जब देखो जब भिखारिन की तना मांगा करती। दमदऊ से कहि दियो खर्चा पानी भेजा, कर्जा पानी लइके दिल्ली में है तो चाहे जहाँ से लइके भेजे। ए, नहीं तो रखित है। हेलो, हेलो, काट दिहिनी अम्मा। ए बिटिया, नानी तो फोन काट दीस, मना कर दीस दिए। का करी बिटिया? ए बिटिया, चली जाओ आज के दिन, मास्टर से कहि दे एक दिन और रुक जा, हम आजे कहूँ से व्यवस्था कई के लाइत है बिटिया, चाहे कहूँ के घर के झाड़ू पोछा बर्तन मांजे के परे हमका आजे, आजे हम मजूरी कई के कहूँ जाइत लइके आइत तो तुमका द्याबे काल। एक दिन मास्टर से कहि दिया रुक जाए बिटिया, कहि दे स्कूल से ना निकरिहैं। ठीक है अम्मा, कहि द्याबे मास्टर जी से कि हमार अम्मा कहिस कि काल दई द्याबे, ठीक है? हाँ ठीक बच्चा, ठीक है, भी कहि दिया हम काल व्यवस्था कर देब, आजे कहूँ मजूरी अंजूरी कई आई जाए। बताओ भला, अम्मा से उम्मीद नहीं रही कि अम्मा हमार मदद ना करे। हे अम्मा बड़ी कठोर दिल के हमारी, बताओ भला। लखनऊ वाली बहनिन का खाली मानत जानत, काहे से भाई भी अमीरी घरन में बेही। देखी अम्मा से सामान अमान मंगाई ली, थोड़ा गुड़, राशन, तेल, मसाला, सरसों पिरावा गवा है। हाँ, असली तेल मंगाई ली, आखिर पैसा कौड़ी दई तो खर्चा पानी तो द्याहै काहे ना। फोन लगाई भला, घंटीवा तो जात है। हेलो। हेलो, नमस्ते अम्मा। अरे नमस्ते बिटिया, नमस्ते। ठीक है बच्चा? अरे अम्मा, हमरे का होई, हम तो ठीक ही ठाक हैं। तुम्हरे दमदऊ इतना ख्याल जो रखा थी, नौकरी चाकरी वाले घर में बियाह करे हो, हमका तो सब सुख ही सुख है, कौनो दिक्कत परेशानी कबो होता ही नहीं ना। अरे हमारी बच्चा, भले हमार बच्चा, हमार पुतवा के दिक्कत परेशानी ना हुए। अउ बता बच्चा, लड़िकवा स्कूले गए? अरे अम्मा, हमार लड़िका स्कूले हाही फाही स्कूल में पढ़ा थे, बहुत VVIP school में है। हाँ, नहीं तो ऐसी वैसी स्कूल में थोड़े पढ़ा थी। हाँ, हियाँ आवत है, अच्छी वाली गाड़ी लगवाए हैं, लई जात, हमका कुछ करइन का नहीं पर, तैयार होई जात बस लड़िकवा, हियाँ बन गेट पाई जात, लइके चली जात गाड़ी। अच्छा, अच्छा बेटवा, अउ बता बेटवा, दमदऊ ठीक है? हे अम्मा, सबका ठीक है, कुली उ बात छोड़ो, उ पूछे बाद में। ए अम्मा, हमका का कहित रहे ना, सरसों तेल पेराया है, सुना तो ये पेराया तई, हमका 10 लीटर तेल भेज दिया तई करू क्या? दादा रे दादा, इनका तो जतने दे दिए सबई कम हुआ है। बतावा भला, 10 लीटर तेल। का कहे अम्मा, कुछ कहे का? अच्छा ठीक है बिटिया, देखा व्यवस्था करित है, भैया तुम्हें कहूँ गए हैं, छुटकऊ आवे आवे तो कही उनसे, अगर ले आई है तो लई नहीं है बच्चा, ज्यादा तेल नहीं पेरावा बाबू, 5 लीटर हवे, अब का हम खाए के धरी का तुमका दई बच्चा। ए अम्मा, ज्यादा सिटिर पिटिर ना करो, ज्यादा गुदुनाओ ना। 5 लीटर तेल, रुपया पानी दे, खर्चा पानी दे, आज तो काजू बादाम लेके आई तुम्हारी खातिर, साबुन सोडा लेके आई, निरमा लेके आई थे, भैया कपड़ा दे, तुमका कपड़ा दे, घर का खर्चा अरे दादा, दादा। अच्छा चलो ठीक है बेटवा, देखी बुलाई भैया का तुम्हरे। बतावा भला, पैसा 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 गांजे रहित, काजू बादाम छुआरा मुनक्का गांजे रहित। अब बतावा भला, सिर पिटाई रही तेल दिए खातिर। अम्मा हमरी यहू बड़ी हुई है नानी, पैसा लिए खातिर ना बोली है। बतावा भला, हमार छोटकी बिटिया इतने बड़े बड़वार घर में ब्याही है, इ तो बजर के लालचिन ही भाई। अब एक बोरा सामान भेजवान, फिर कहत कि 10 किलो तेल हुआ, 10 किलो दे दिए, 5 किलो हुआ, 5 किलो, तुम खाओ चाहे भाड़ में जाओ। हे भगवान, कतनी लालचिन हमार बिटिया। इतने बड़े घरवा में शादी करेन है, ई नहीं कि जौन है खरीद के खाई लिए, तिनिक हमार मदद का नहीं कर देती हैं, रोआब झड़ती। अपनी बड़की बिटिया कहिया कुछ हम हेल्प नहीं करी तिनके अलावा। का रे अम्मा, काहे बैठ के सा? अरे बेटवा, का बताई तोहिसे, तोर छोटकी दीदी लखनऊ वाली फोन करे है, कहत 10 लीटर तेल पेराए हुआ तो दई दियो। अब बताओ भला, वही का हर महीने कुछ न कुछ भेजवते रहा, तब ना वही का ढोंड़ा भरी नहीं जाता, इतनी लालचिन है। काहे खातिर सरकारी नौकरी वाले खरीद के नहीं खाए सकती? वो तो हइये, खरीद के नहीं खाए सकती। दीदी कहिया जत्ता दे दिए, वत्ता ही कम हुआ है। अरे राम, का होइगा? अच्छा, अरे चक्कर आवे लाग, पेट पिराए लाग। अरे राम, राम, का होइगा? अम्मा, ये अम्मा, का होइगा अचानक अम्मा? अम्मा, ये अम्मा, का होइगा अम्मा? अम्मा बेहोश तो नहीं होइगा? अम्मा, उठो अम्मा। लागत हमार अम्मा बेहोश होइगा, जल्दी से उठाए खटिया बैठाई, डॉक्टर बुलाई। जाई हाली से हम डॉक्टर बुलाए के लाई। काकी, तई मिर्चा दे दे तू। अरे छोटका, हमार अम्मा का जानी का होइगा, अम्मा हमार देखो उल्टी परी, तुम मिर्चा मांगे आयु। का होइगा काकी? काकी, ए काकी, ई तो काकी बेहोश लगती, भैया जल्दी से डॉक्टर के बुलाए के लाओ। ए छोटका, अम्मा के लगे रहे, हम डॉक्टर के बुलाए के लाई बंगाली का। अरे ठीक है भैया, जा, टोला पड़ोसी ना काम आई है कि वो उरुआई, जा, हम अम्मा के लगे हन, जा। ला हम हाली से बड़की दीदा का नंबर हमरे मोबाइल में, उन्हन का फोन कर दई, आई जाए, आखिर केहू तो बिटिया रहे के चाहिए। हेलो, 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 हाँ भौजी नमस्ते। अरे दीदा नमस्ते मस्ते छोड़े बाद में दीदा, हाली से दौड़ के आओ, तुम्हारी अम्मा कुछ होइगा, बेहोश परी है, हाली से दौड़ के आओ, को करैया नहीं ना, भैया तुम्हें गए डॉक्टर के बुलावे। अरे का कहे भौजी? अरे भौजी, तुम उनके लगे रहे, अम्मा के लगे। हाँ भौजी, हम दौड़त आई तब नहीं, अब ही दौड़त आई तो भौजी हो। देखो डॉक्टर साहब, का भा हमारी अम्मा के? ठीक, हम चेक कर रहे हैं, परेशान ना हुओ। तुम्हरी अम्मा के तो भाई पथरी है। पथरी है डॉक्टर साहब? अब का होई डॉक्टर साहब? देखो, अम्मा का ऑपरेशन हुई, 50,000 रुपए लगिहैं, जल्दी से इंतजाम करो फटाफट, पथरी थोड़ा बड़ी होइ गए। अरे दादा दादा, रुपया तो एको जेब में नहीं ना। दीदी कौनी तना दे दिया, छुटकी तो खर्चा चला था, और कहाँ से लउबे 50,000 रुपया? फटाफट इंतजाम करो, हम चल रहे हैं, हमारी हॉस्पिटल में लेकर एडमिट कराओ। अब का हुआ छोटका, पैसा तो एको नहीं हमारी जेब में। अम्मा, हे अम्मा, अम्मा उठो, हे अम्मा, का होइगा हमारी अम्मा के? हे अम्मा, अम्मा, अम्मा। अरे दीदा, ऐसी सुना ताई, भैया डॉक्टर का नहीं बुलायो का कहिनी? अरे दीदा, डॉक्टर के तो बुलाई ना बहिन, तब गए हैं, कहिन पथरी है, 50,000 रुपया खर्चा, जल्दी से ऑपरेशन कराओ। का 50,000 रुपया खर्चा है? अरे भैया, व्यवस्था करत जाए, जल्दी ऑपरेशन करावा जाए, अम्मा के जान बचावा जाए। हे दीदा, पैसवा तो यक्कौ नहीं, का करी? लखनऊ वाली दीदी का फोन लगाई, उन्हीं से हेल्प मिल सकत है। अरे भैया, लगाओ फोन, नहीं उनका बुलाओ, बहिनी आई आखिर। बड़कई दीदा तुम्हारी आए गई, छोटकई दीदा का ना बुलाई है, फटाफट बुलाओ, आवे। लगाई त फोन दीदा कहिया। Hello, hello. Hello, hello. हाँ दीदा, नमस्ते। Hello, hello, hello. अरे भैया, नमस्ते भैया, कहाँ है? पार्टी में यहाँ भैया, आवाज कम आवत है, बताओ। अरे दीदा, बहुत जरूरी इमरजेंसी आन पड़ी है। हे दीदा, अम्मा के बहुत तबीयत खराब, 50,000 रुपया की जरूरत, पथरी है डॉक्टर बोले, ऑपरेशन करावे पड़ी दीदा, जल्दी से आई जाओ यहाँ पैसा वैसा लेके। का? 50,000 रुपया की जरूरत, ऑपरेशन करावे पड़ी? ए भैया, हमरे लगे पैसा कौड़ी नहीं ना, आ ना हमरे लगे टेम है। हमार दू दू लड़का पढ़त लिखत VVIP school में है, हम छोड़ के अपने लड़कन के यहाँ हर्जा कराए थोड़े अउबे। करावत जा ऑपरेशन, बड़कई दीदी के यहाँ बोलाई लिया आ कराई लिया ऑपरेशन। पैसा कौड़ी हमरे पास नहीं भैया, इतनी समय हमहू हाथ तंग हमा। हे दीदी, ऐसे ना बोलू, जीजा तो सरकारी नौकरी सर्विस वाले हैं, जीजा के पास पैसा ना मिला तो कहीं के पास मिली दीदी? अरे भैया, नौकरी वाले हैं तो उन्हन के घर परिवार, बाल बच्चे, हम पंचन के खर्चा पानी लागत, पैसा का प्यार में फरत है। अरे भैया, कर्जा पानी लेके दवाई पानी करावत जाओ। हम नहीं जाने भैया, हम नहीं ये पार्टी में हमका ज्यादा सुनाई उनाई नहीं परत, रखी था। हेलो, हेलो, काट दीस दीदा। का कही छोटकी बहिनीवा? अरे बड़की दीदी, छोटकी बहिनीवा, छोटकी दीदा कहिस कि हमरे लगे ना पैसा ना टेम, हम ना आई पउबे ना पैसा दई पउबे, हमरे लगे इतनी समय एको रुपया नहीं ना, हम लड़कन का अपने हर्जा कराए के स्कूल के हम ना उबे, करावत जा ऑपरेशन, ऑपरेशन, ई भी त कहिस। अरे जल्दी से व्यवस्था करो, देख लिहिन बूढ़ा टिया परी है, भरी भरी बोरा के बोरा अनाज छोटकी बिटिया का, छोटकी बिटिया का मयानी रही, आज छोटकी बिटिया बनी वीआईपी। देखो कई भी धोखा दीस, ना तो पैसा दीस, ना तो यहाँ झाँकी हेरी आई। अब बड़की दीदा तो वहीं कुछ करो। हे भाई, टेंशन न लिया भैया हो, हम अपनी झुमकी जौन है बेच दियाबे, दुठैया है, गरु गरु झुमकी अपने बियाहे के बेच दियाबे। फटाफट ऑपरेशन के तैयारी करो, चलो हॉस्पिटल ले चलो, हम वही झुमकी लेके आई थे अपने ससुरे से। फटाफट चलो, इनका एडमिट कराओ, चले। अच्छा ठीक है दीदा, हम लइके चली, तुम लइके आओ हाली से। चली तो भौजी, हमहू जल्दी से लइके आई ससुरे से झुमकी उमकी, लइके आए के बेच बाच के दवाई कराई। हाँ चलो जी दीदा, जरूरी है भाई। अरे सुनैना यार, पानी लेकर आओ जरा। अरे सुनैना आ गई, पानी लाओ यार, प्यास लगी है। आ तो गई, लेकिन पानी लेकर नहीं आई हूँ। अरे यार, पागल वागल हो क्या? पानी लेकर आ यार, पार्टी करके आए हैं, प्यास लगी है, थक गए हैं। केस तुमका नहीं पता हुआ, पार्टी में यहाँ हमारी अम्मा का फोन आवा रहा, हमरे भैया का ऑपरेशन है, पथरी होइ गया, 50,000 रुपया के हमरे भैया मांग करे है। अब केहू है नहीं, बड़कई दीदा आई हुई है, पैसा वैसा दे दे तू, 50,000 रुपया का जरूरत ही है। केस 50,000? जब देखो जब अपने मायके को पैसा पटासती रहती हो, और कोई काम नहीं है क्या? हमारी भी फैमिली है, कोई पैसा वैसा नहीं देना है, और ना तो जाना है मायके, चुपचाप यहीं बैठो, तुम्हारी बड़ी वाली बहन आएंगी, वही सेवा करेंगी, कोई जरूरत नहीं फालतू के लफड़े में पड़ने के। चलो ठीक, हम पानी लेके आई थे। हे अम्मा, परेशान न हुआ, तुम नीकी हो जाइए अम्मा हो, तुम्हारा ऑपरेशन कराई दीन गवा, तुम्हारा जान बची गई, नीकी हो जाइए हमारी अम्मा हो। हे हमारी बच्चा, हमार मोटका देवी, हमार बिटिया, हमार बड़की बिटिया, आ हमरे लगे, तुमका अपनी कनिया भर के खेलाई लई, अपनी कनिया भर लई, गले लगाई लई, हमार बिटिया, हमार बच्चा, जौने का आज तक का नकारित रहन, वह बच्चा काम आई। बतावा भला, झुमकी बेच के हमार ऑपरेशन कराइसि। आ एक अभी भतार काटो, छोटकी बिटिया लखनऊ वाली, जइका हम बुआरा भर भर के अनाज, भर भर के अनाज, इतना दीना सब कुछ दीन लीन, वही हमरे आज का परिया उठे, धोखा दे दीन, ना 50,000 रुपया दीन, नहीं है देखई तक का झाँक नहीं हेरिन। यही तो काकी तुमसे शुरू से कहित रहेन कि छोटकिन बिटिया का मोहातू, बड़की बिटिया का नहीं मोहातू। हम बहुत गलत करेन, हमका माफ कर दिया, हमार मोटकी बिटिया माफ कर दिया हमका। आज के बाद आँखें खुली गई कि धन दौलत माने कुछ नहीं न। हम तो वह देखेन कि हमार बिटिया बड़े घर के वीआईपी है, ओका हेल्प करेन, आ तुम गरीब गुरबा रही, तुमका नहीं करेन, हमका माफ कर दियो, हमका माफ कर दियो बिटिया, माफ कर दियो हमका। अरे नहीं अम्मा, यस काहे बोलत है अम्मा? तो हमारी अम्मा ही, कौनो बात नहीं, नहीं अम्मा हो, जब से जागो तब से सबेरा। देखे बहिनी भैया हो रे, आजकल बहिनी भैया बाबू लोग यही तरह होत है। गरीबन का मानदान नहीं होता, अमीरन का मानदान होत है। और जब मनई पर उठी जात, वही गरीब आए के सब काम करत, काम धंधा करत, वीआईपी वीआईपी बन के रही जात है। ओके कहावत नहीं न, अपने तो अपने न होत है। छोटकी बिटिया वीआईपी बन के रही गई, बड़कइन काम आई। ए खातिन भैया बाबू बहिनी हो रे, गरीबो लोग का यहाँ पूछे के चाही, जांचे के चाही, उनका ज्यादा मान जान करे के चाही, उनका ज्यादा हेल्प मदद करे के चाही। तो भैया बहिनी हो रे, ये वीडियो कैसी लगी आप लोग जरूर कमेंट करके बतायो। दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, चैनल का सब्सक्राइब कर लो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो भैया बहिनी हो रे। तब तक के लिए प्रणाम।